चौधरी साहब, राम राम। राम राम, राम राम। आओ भैया, बच्चा, और बैठा। बढ़िया है, अपन बतावें। और अपना ठीक है। बहुत दिन बाद दिखाने ना आप। हाँ भैया, वैसा साला पेशा ही है जो ना है, आज कई महीना बाद आवत है। एक दिन आ रहे आप दिखाने नहीं। हाँ, हाँ। वो जो सरगना नहीं है? अच्छा। वो बहुत बेकार आदमी है। अरे, बेइज्जती करवाए दे यार। तू पंचायत में लिया के रहे। हाँ। पैसा खाए खाए के बेइज्जती करवाए दे, घोर बेइज्जती करवाए दे। आदमी ठीक नहीं है भैया, वो बिना पैसा ले पंचायत नहीं का, तो वो पंचायत ऐसा करी कि कौनो मतलब का ना है। हाँ, हम कहे यार, बेकार आदमी, हम कहे चले चौधरी साहब से तनी मदद मिल जाए। ठीक है, पैसो लेता है, न्याय तो दिया हुआ कायदे से ढंग से। हाँ। हाँ? पैसा खाए बैठ जाते। चला ठीक है, अच्छी बात यह भैया कि आप आए गया, जब ना संजोग रहन हम मिल गए। हाँ, जौन होए बतावा समस्या, हम तो आइ गए यही हो। हाँ। हाँ, जौन होए हमसे बतावा करा, सरगना के छोड़ा, वो आदमी ठीक नहीं है। बहुत चूतिया आदमी है। अरे भाई, अब हम का बताइए आपका उनका बारे में, उनके सब कहानी जाना जात है। का बताओ अब उनके बारे में ज्यादा ना कहा भाई, ये बड़े की मान लगाओ, एक आदमी नहू है। राम राम सरगना। राम राम भैया, राम राम। और भैया, बैठा। का हाल है भैया? अरे तोहरे लगे हम अउते रहे यार। का भा भाई, बतावा। अरे यार, बहुत गड़बड़ है बात। अरे भाई बतावा, समझी हो का ना हम? गड़बड़ ई बात यह है, हम चौरहवा पर रहे चाय पिए, हाँ। नारे पार। तो हुआँ जौन है प्रेमी जी के पाने की दुकानी पर चार पाँच जने रहेन, और जने के तो नहीं चीन्ही। हाँ, हाँ। लेकिन एक जने चौधरी जौन है, हाँ, हाँ। उन्हें चौधरी के लगे एक जने आए रहन कि अरे यार, जौन है पंचायती में चौधरी चला चलते आ, और गा रहन एक जगह चौधरी यार, पैसा लेके पंचायत एक तरफा करेन है, लोग हुआँ के बतावत रहन कि बहुत बेकार मनई है। अरे, उनका ही का भैया सुनब्या, उन चौधरी काहे कल्लात है? हाँ। चौधरी का फ्री में चौधराना करती। गा रहेन, उनका ही बेटवा पकड़ा गा रहेन है। एक ठौरे का हाथ पकड़ ली रहेन भैया, उनका उन अच्छा आदमी चौधरी ना है। अब भाई आप जाना सरगना है, वो चौधरी है, लेकिन जौन बतिया रही है, अब आपन मनई है, ऐसे हम कहे बताई दे कि ऐसी बात यह है जौन नहीं भैया, उनका चौधराना नहीं ठीक बा। उनका ही बेटवा गा रहन है दारू पियाए। हाँ। एक ठौरे का हाथ पकड़ ली रहन, बहुत मार खाए से। हाँ। अटक गए रहन, तो हम ही लिया गए रहन। अच्छा, हम कैसे निपटारा करके लइ आए उनका भैया। चला ठीक है, फिर उनसे आपन मिला। हम मिलब चौधरी से, ई चीज पूछब चौधरी से, कैसे हमका कहत रहे नहीं। नहीं, अगर तनिका उ न पूछबे ना, तो जहाँ मन होई, जहाँ बैठे, वहीं बेइज्जती करही जाने। सम्मान लेत रही ऐसे समाज में। आप हाँ। यही बारे हम कहे बताई दे। एकदम सही है भैया, भले बताई दिया। हाँ, चली। हाँ। राम राम। राम राम, राम राम। और भैया प्रेम जी, का हाल है? ठीक है चौधरी। अच्छा, अच्छा। अरे, अब तोहरन कहती अउते रहे यार। अरे, अच्छा बा भैया, आप आ गया, मिल गया, बैठा। हमका जल्दी टाइम हुआ नहीं मिलत भैया प्रेमी जी। समैया अपने पास नहीं रहा, लेकिन ऐसा जरूरी कुछ काम आ गया कि हमका जाइन के परत। बतावे भैया, हमरे लायक कौनो सेवा? अरे यार, हम गए रहे जौन है चौरहवा पे चाय पिए, समझता? अच्छा, अच्छा। चाय पिए गए रहे तो हुआँ जौन है चार पाँच जने बैठा रहे। हाँ। हाँ? हाँ। तो हुआँ चर्चा होए लाग तो कहे लागे कि अरे यार, चौधरी बहुत खराब आदमी है। के कहत रहन भैया? ओनही सरगना, तो हम तो ओहमा से एक जने कहन कि का खराब, मतलब का खराबी है उनके अंदर? हाँ। कहन, अरे यार, एक तो पहली बात तो सेत पंचायत नहीं कहते न, उनहु पैसा लेके चौधराना करत। और दूसरी बात यह है, हाँ। ई कहन कि जौन है उनके बेटवा गा रहा, जौन है अपना चौधरी बने टहरा थी, बेटवा उनके शराबी बा, गा रहा जौन है दारू पिए। हाँ। एक ठे जवान कउनो लड़किया रही, उस दिन ओके महतरिया नहीं रही। अच्छा, ये सरगना कहत रहे। अच्छा। कहन ओके बिटिया रही, हाँ। ओका बढ़िया देखेन, हाँ। ओके हाथ पकड़ लेहेन, हाँ। कुछ नशा में रहेन, और दोबारा जब मांगेन तो कुछ नशा गुनगुना रहे, देखेन बढ़िया ओके हाथ पकड़ लेहेन। कहन बड़ी हल्ला, मतलब, मची रही है। अरे, उ ससुर बकैत बा, जा भैया, ओके गाँव में कदर नहीं बा, केहू नहीं जानत ही चलिया पर। हाँ। काहे बरे छोड़ दिन उनका नहीं, हर पंचायत में लइ जाई, गंदा तू काम करे लाग्या। हाँ। हाँ, तब भैया हमका ही पंचायती में पेट्रोल डीजल का केहू दे लाग दुई पैसा, अरे लही ला चौधरी साहेब। हाँ। तो अब ओका कही था कि हाँ, पैसा लगे पंचायत करत हैं, तो ई उनके गंदी सोचिया। नाहीं, अब पेट्रोल तो फिर पैसा लेबे करही चौधरी का, अब घरे से खर्चा करही। तब? चौधराइन के मान लिया, सेनुर टिकुली की जरूरत पड़ी, कहाँ से पैसा आई? अरे भैया, हम बिना बोलाए कहाँ जाई, जैसे पकड़ जात हमका, ये नहीं चौधरी साहब, चलबई करा, चलबई करा साहब। हाँ। हमार पंचायतिया कराए दे, फैसला कराए दे, तो हमहू सोचित ही प्रेमी जी, हाँ। गरीब आदमी है भाई, के ओकर भला होइ जाए, काहे मनमुटाव रहा है, दोनों आपस में मिल जाए। हमार तो ई स्वभाव बा। चला ठीक है, उनका हम देख ले, मिले तो बताई। हाँ, मिले तो आपन समझ बूझ लिहा दो जने। तरह सोच रखत हन हमरे बारे में। हाँ। अब ठीक नहीं बा, मिले तो। चला ठीक है भैया, ठीक है भैया, राम राम। यार चौधरी बताई, बहुत बुराई में लग गा है चौधरी हमरे। कहाँ गए चौधरी हो? का हो चौधरी? हाँ हो, आजकल मक्कू भाई। बहुत बुराई में हमरे लग गा है। हाँ? कहाँ हम पैसा लेके पंचायत करते ही? बैठा। का बैठा यार? का भाई यार, काहे गरमान जाता है? काहे न गरमाए? तू बुराई में लग गा है हमरे। हाँ? का भा बताओ, ब्या का बुराई? अरे यार, पैसा लेके कहाँ पंचायत करे जाते है, तू कहा थे? ई बतिया के कहत रहन भैया? हम कहा थे, हमरे लगे बतिया न पहुँचत, हम तोसी कहित कैसे? अरे यार, तो का कहे हम, ओका पूरा बतावा। भैया, तू ई कहा कि सरगना लेके पैसा तो जाती पंचायत करे। हाँ। तोसी के कहे से? अच्छा, का भैया, हमार कौन बेटवा, कौन लड़की के जौन है छेड़ दे रहन? तू बताया कि जौन है ऐसे भाव, ऐसे भाव, पैसा लेके पंचायत करा थी। अरे यार, तू हमका पहले कहा कि हम तोहका कहे है? अरे यार, ले अब तू सरगना है, हम के तोसी कहे से? के? के कहे तोसी? यार, प्रेमी क गोमती ग रहे, पान खाए हुए, ऐसे बातचीत होत रही। तो प्रेमी क बोलवावा, हाँ। देखित के कहे से हमका। चला ठीक है, हाँ? बैठा, हम बोलवाई थी। बोलवावा। हाँ, बैठा। हाँ, कहीं नहीं तो बुराई में लग गा है हमरे तू। हेलो। तो हाँ प्रेमी जी। हाँ। हाँ भैया, थोड़ा सा इधर आ जा तो चोकर वाली दुकानी पर। अच्छा। हाँ, हाँ, चौधरी में बोलते हैं। ठीक, ठीक। हाँ, हाँ भैया, आओ। हाँ, जल्दी है भाई। भाई, अब या देखा। हाँ, राम राम, हाँ। सरगना चौधरी दोनों जने के भैया, राम राम। बैठा। भैया, कैसे कहा है? हाँ। तो का भवा भैया, का हम कहे रहे जौन है इनका? अरे यार, हम गरीब मनई, दो पैसा के दुकान धै के जिया खात है। हम तू सरगना, वो चौधरी भैया, हम तोहका सबका कुछ कहे लाए है का यार? का सो? हाँ, देख। हम बताओ, जबरदस्ती झगड़ा लगवावा था। कहो तो एके मतलब तू हम करे दोनों जने बीच में झगड़ा लगवावा था। अरे यार, हम ये गाँव में भला, भला, अरे तो भाई। साथियों, आपको नमस्ते, प्रणाम। यदि ये कॉमेडी चापलूस वाली आपको अच्छी लगे तो एक बार प्रेम पार्टी प्रेमी जी के चैनल को लाइक, सब्सक्राइब, शेयर एवं कमेंट जरूर करें। साथ साथ ऐसे चुगलखोरी आप लोग कोई न करें, समाज का संगठन बनाए रखें, उसी में समाज का विकास है। धन्यवाद।